स्वामी। अरे, का भा? का भा, का गोड़ धरता है, तू गोड़ो ही ना धरे देता है। अरे, कैसन गोड़ धरत हो आज? का भा, ऐसन ला धरबे ना करी। अरे, कहिया धरत हो? हम तो रोज हम तोहार गोड़ दबावत, मीसत है, तेल लगावत है। अरे, चुप रहा, वहाँ रान पड़ोसी सुनी का कहिए। अरे, रान पड़ोसी सुन के का करिए? रोज हम ही जो गोड़ दबावत है, तेल लगावत है, मीसत है। जानत है, आज करवा चौथ है, यही से धरत है। आज के लिए तू हमार भगवान है। अच्छा, आ गइल वही दिन जवन एक दिन के लिए मनसेधू भगवान बन जात है ना? नाही, तू तो हमार भगवान हइये है। एक दिन बिना ना? नाही, ऐसन लागत रोज हमार देवता नाई भा रहत। देवता रोज हमसे जौनो काम करवावत हो, बासन मजवावत हो, गोड़ दबावत हो, तब ना? अरे चुप रहता, तू तो हमार इज्जत एक सोट धो देत हा। भाई उनका सबके ज्ञान दे दे आवत ही, आज अपने आदमी के सेवा करा, गिफ्ट मिले। अच्छा, मुँह देखे हो अपन गिफ्ट लेवे ला? अच्छा छोड़ा, जा हा बाजारे तैयार होके सामान लेके आवा। का चाही? थरिया, लोटा, गिलास, चम्मच, चलनी, जेमे नई नई लैस लाग रहा था। और एक ना बढ़िया खूब साड़ी ले आया, जने पहन जाई छते पे एकदम लपलपात के। और उनमें दुई कलर रहा है। गिरा दो इतना बजट, जितने तू भूखी न रहबू, उतना तू हमारा खर्चा करा देबू। तो तोहन बिना भूखी है ना? हम बिना रात तू भूखे के, एक दिन पूज लेबू और रोज हमसे रह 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 काम करवाइबू। हाँ, काम करवाइबू। हम न जब बाजार जाए दे। कहाँ हम तोहसे मांगत हई 1 लाख के गहना? खाली हमें तीन ठे अंगूठी देवाए त बस, तीन चार ठे। और कहिया हम तोहाँ 1 लाख के गहना देवे के बात करे रहे? वादा करे रहा हा कहिए कि करवा चौथ के गिफ्ट में देबे तोहे हार एक ठे सोने के। बहुत आगाही मारत हो, लंबी लंबी फेंकत हो। चला, सब देत हैं अपने मनसेधू के। मनसेधू के? मतलब मेहरारू के देत हैं सब। मेहरारू के कर्तव्य रहत है तब क्यों देत है मेहरारू के? हाँ, कौन कर्तव्य ना है ना? ऐसे ना देते हैं हमसे। चला, तू चुप रहा, कंजूसई जिन करा, हमें दे दिहे गिफ्ट, सब देत है। आज के दिन अगर मनसेधू मेहरारू गिफ्ट ना देहेन करवा चौथ के, तब टाई टाई फेस। जवन हो, रोज ऐसे ऐसे लाते लाते जगात रहो, आज गोड़ धइके जगावत हो। हाँ, तो जान ला, आज के दिन अगर गिफ्ट ना दिहे, तब जान लिहे। जा होरिया, अरे हमें बहुत काम करत है। अरे रच के खबर ले ले एक जने के, देखे आज उनकर आदमी उन्हें काव देत हैं। हेलो, हाँ बहनी, और बतावा। हाँ, आज करवा चौथ है, हम त जानथू, सबेरे सोए के उठे गए उनकर गोड़ धरे, तबे वो हमें एके सोने के हार देइ लागेन। हम कहे, "अरे पगलू, अबे रहे द, अबे संझा के पूजा है, अबे का देता है गिफ्ट में?" तब कहते हैं, "ले ला।" हम कहे, "नाही, संझा के दिया।" अच्छा, वैसे तोहरे का देता है? उ त हमहू कहत रहेन, का कह जात है, हीरा क अंगूठी देखे, हम कहे, "हमरे खुदे दुनिया मान के हउ, का करबे हीरा क अंगूठी लेके?" हम मने कइ देहे। तोहरे हीरा क अंगूठी देता है न? हाँ, अच्छा बतावा, सड़िया कौने में के लेता हो? हाँ, सेम सेम एकदम। कितने का है तोहार? 5000 के? हमरे बहिनी हो गएन 6000 के लेके आएन हा। हम कहे, "का इतना महंगा लेके आई हा साड़ी?" कहत हन, "अरे पगली, तै हमें बिन भूखी है, हम तोका बिन इतना नाई कह सकी तब, कहाँ बहुत महंगा है 6000 के।" ओइसे तोहरो साड़िए ठीक हौ, हमरो ठीक हौ, सेम सेम हौ। का बाकी हम अपने के धोइब कितनो कलर न छूटे, तोहरे के एक्के दाईं धोबू कलर छूट जाए। हाँ, अच्छा चला ठीक बना, शाम के हमरे छते पाओ, दुनू जने वहीं मिल के पूज जाए। हाँ, नाही, अपने सैया से अब हम काम थोड़ी ना करावत है। 4-5 दिन से हम खूब काम करत है, जौने हमें करवा चौथ के खूब बढ़िया गिफ्ट मिले, ओकरे बाद काम करवाएब उनसे हम। जानथू भाई, हमें बहुत काम बाटे अबे, जानथू, चलत ही छोला भटूरा दकाव दकाव कुल बनवे खाओ, बने ओने ले। हाँ, चला ठीक बा, जाई काम वाम कई ले, तब बढ़िया से तैयार होइके आऊ संझक छते पे हमरे। तब ललकिन साड़ी पहिरबू ना? हाँ, ठीक बा। इनका भतार गाड़ू के हीरा क अंगूठी मिलत है, और एक जने हमरे हैं नदिक गाड़ू, उनके त कुछ ना जरूरत। एक गिफ्ट ना लेब इनसे, चाहे जैसे चलत ही, आज बजारे भेजवाई, चाहे जवन हो जाए। नहीं, वहीं संझा का आए, वो लपलपात का आए, हम वैसे जाब त का कहे, कहे बड़की बड़की फेंकत रहो, कुछ ना पाऊ। चलत ही कहब। अरे मोरी माई, हे स्वामी, ये का करता है? अबे सब देखे का कहे? अरे, ये का करती? अपन हम काम करत ही। अरे तो आज जिन कर, आज करवा चौथ है ना, आज के लिए तुम्हार स्वामी भगवान है। आज झाड़ू वाड़ू जिन मारो, अरे मोरी माई, बे सब का कहिहीं देखी। सब का कहिहीं, सब तो जनते हैं कि हम रोज जौन झाड़ू मारत है, बर्तन माजत है। हाँ, तो घर में मारे होता का, ओसरवा में मारत है। आज करवा चौथ हौ ना? आज करवा चौथ है? हाँ, आज दिन तू हमार देवता हा, आज जिन मारा झाड़ू। अरे भगवान, हम रोज झड़ुआ मारत रहे, हम कही हम आजो मार दे झड़ुआ। अरे तो रोज मारत है का आजो मार देबा? धरा इधर, जानत है, जा बजारे तू, सामान लेके आवा, ई कुल राहत करे का आज, बिहान करे। तुम्हें बिन का कह जात है, बहुत आइटम बनवे को, छोला, भटूरा, खीर, पूड़ी, कुल बनवे को, बहुत बर्तन हो जाए। नहीं, नहीं, तू रहे दे, हमें छोला भटूरा हमें ना खाए को हुए। जौन 2 घंटा के मजा लेवे बाद, जौन बर्तन हुए घिसवाइबू बाद में हमसे तू। आज जिन करा बिहान मजबा उ चले, उतना न जराई, मतलब ऐसन जराई तू आराम से माज लेबा। बिहान करा कुल, कुल जर गया रहे। मतलब तू हमसे बर्तनो मजवाइबू? नाही जानता, बिहान माजा, आज ना मजवाई। वह आज हमार पूजा करू, बिहान हमसे बर्तन मजवाइबू? चला ठीक बाटे, तब जिन माजा, वो बिहान पता चले। जा बजारे तू आज, जाना ज्यादा गुस्सा जिन, आज गुस्साए के ना है, आज हमें तोहार पूजा करे के हो साँझ के। तू अपना कपड़ा उपड़ा ले लिहा और हमहू के साड़ी ले आया बढ़िया के। अरे अभी उनके लगे हम फोन लगाए रहे, उनकर मनसुधी उन्हें सोने क हार देता है, और तू का देबा? हम का देई? हम त हिम जरत मरत हई, त हम कहाँ से का देबे? हाँ, त हम ना तुमसे सोने क हार मांगत हई, हमें कुछ बढ़िया गिफ्ट लिया के दे दे। आज के दिन न देबा त फलित ना होए, जान लिहे। आज के दिन सब देत अपने मेहरारू के। चला ठीक है, वो ले आए। अच्छा चला उठा यहाँ से, बजारे जा। चली लिया दी समनिया, देखी का का मंगावत है। ए, सुनत हो वो, यहाँ आवा। का है? का का लियावे के रहा समनिया, बतावा। जाता है? हाँ, जाता ही। लिखा। हाँ, बोला। हमरे याद हो जाई, बोला। याद हो जाई? हाँ। थरिया, लोटा, चम्मच, गिलास, चलनी। रुका, रुका, रुका। थरियो हो, लोटवो हो, चम्मचवो हो, और गिलासवो हो, चलनियो हो। ठीक? कुल पुरान हो, कुल नया नया लागत है। तू तो पगल ठेठू एकदम में उहे रह गया। अरे हम चलनिया न धोए धाए के घामे रख देब, एकदम झुरा जी, सुखा जाई, ओमन खाली छेद लौके के चाही बस। भगवान सब नई नई चलनी लेत है, बढ़िया से लैस लगा रहा था, तोहर फोटो ओमे लगा रहे। वही पुरान चलनी में हम तोहे देखब, वही बगले यहीं देखी का कहीं पुरान चलनी में केहू ना देखत। दत पगली, हमार फोटो का करबू? हम तो साक्षात तोहरे लगे हई। हे भगवान, तू तो हमेशा हमरे लगे हा, लेकिन साल भरे में एक ही त्योहार आवत है बढ़िया से, जेमे मेहरारून के गिफ्ट मिलत है और आदमी पूजात है। हाँ, चला छोड़ा, और कुछ, और कुल बताओ, जौन और कुछ ले आओ कोई। और ले आया 1 किलो सेब, 1 किलो अनार, 1 किलो केला, 1 किलो संतरा। बस, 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 बस। कुल 1-1 किलो मंगावत हो, 1-1 किलो का होई? त का 1-1 लागे? चढ़ाइबू तो 1-1 खे। तू एकदम कंजूस हा, सही कही। देखा, हम बतावत ही, एक केला ले लेब, एक सेब ले लेब, एक अनार ले लेब। तू एक काम करा, छुरी ले जा, वही बाजारी में से कुली में से काट काट के फरी ले आया। हाँ, कंजूस ई सही कहू। हाँ, काहे से कि तनी तनी चढ़ावे के होत है, है ना? ओमन से तो कुल हम खाब ना। हे भगवान। ओमन से तो कुल हम खेबू ना। तोहार एक गिलासे में से एक घोट पानी रहे और हाँ, एक पेड़ा रहे, पेड़ा ले आया। हाँ, तब पेड़ा एक ले आई, बाकी कुल एक फारी काट काट के, काट काट के सेब, हम केला। ना जानित, कुल आवे के चाहे शाम तक, नहीं तो हमहू दाल भात खाए के तोड़ देब व्रत। सवेरे हाँ, चला, से ऐसे ठीक ही हो। चला, ठीक हो जाती है। हाँ, ठीक कहू है, कुल एक एक फारी काट काट के चलते ले आए, खाली चढ़हन के तो बा, और का करे तो।